अच्छा, अच्छी लाइट नहीं है ना? हाँ रे, बहुत गरमात है, माटी दियो ने लाइटियो नहीं देत है, पंखा नहीं चलत है, बहुत गरमात बाटे। चला साहब, देखाई तोका एक घर और है, हुआँ बहुत चोरी होत है। चाची जाना, लाइट वाले आवत हैं। अब बताओ, आवे दे। हमार नाम ना बताया। देखा, एक घर यह हुआ था। का बा भैया? बिजली विभाग वाले हैं, पावर हाउस से आए हैं, लाइन चेक करे। तब का बा, बतावा अभी उन भाऊ। आते चाची। हाँ। पंखा लगा है? पंखा तो महू देखत है लगा है। मीटर का तार कहाँ है? जा मीटर लेके आओ घरे से। कहाँ मीटर लिया जाता है? अरे भैया, तू लोग मीटर मांगे हैं, मीटर लिया के देते हैं ना, हमार मीटर अंदर रहत है, बाहर नहीं रहत है। बारिश ही है ना, बारिश। बारिश में भीज जाए। ला भैया मीटर। बुखार नापे वाला नहीं चाची, लाइन वाला मीटर। अब भैया, हमरे ये मीटर है। हाँ यार लाइनमैन, तू इनके खिया ये वाला मीटर लगाए, हमरे खिया इतना बड़ा लगाए यार। ये मीटर बुखार चेक करे वाला मीटर है वो। तू सब समझा यार, अब हमरे खिया दूसरा लगाया। चाची, अब हम लग तू लाइट की चोरी करत या? भैया, पावर हाउस वाले ये मीटर लगाए हैं, जौन मीटर लगाए हैं, तौन हम देते हैं। का यार लाइनमैन, ऐसे मीटर लगावा जाता है? ई मीटर डॉक्टर खिया मिला था, लाइट वाले खिया ना मिला। तो चाची का दिया है? अब भैया, आप लोग समझे। लाइट चोरी कर दिया इनका, पहले लिखा, तू पहले सब आपन देखा यार, हमरे खिया दूसर मीटर लगाया, हम जाते हैं। अब भाई, आप लोग समझा, अब हम जौन अरे, तार कौन लिया है चाची, दिखावा तो। तार तो खम्भा से लिया है। मतलब घरे कौन कैसे लिया है? अरे, ऐसे घरे के पाछे पाछे आई बाटे। तो नाम का चाची तोहार? हमार? हाँ। माला देवी। माला। चाची, अपने पति के नाम बताओ। विजय बहादुर। विजय बहादुर। लाइनमैन, नाम चढ़ा लिया लिस्ट में। ठीक है। इनका मीटर लगा दो। ठीक है, लगा। और चाची, मीटर लगा देंगे, उसके बाद अगर अगली बार नहीं लगा रहेगा, आएंगे देखने तो 10,000 प्लांटी काटेंगे। तोहार बतिया हम समझत है भैया। हाँ। मीटरवे लगाए बड़कई बा, लाइटियो दिए बड़कई है। तू कहा चाची? लाइट आवत ही है कहूँ, गर्मी के मारा हियाँ मनई मरत हैं, इतने मच्छर लागत हैं। ठीक है चाची, अब लाइट आई है, अब लगा देबे, ठीक है? चला ठीक है। लाइनमैन, इनकी बात ध्यान दो, ठीक? सबेरन से भिखारी के नहीं टहरत है, कहूँ जुआड़ उआड़ नहीं भवा। तो यार, कुल मीटर लगा है यार, नो चाचू के यहाँ नहीं जुआड़ भवा। यार, यहाँ मीटर लगा, अब यहाँ का जुआड़ है, चला देखा। अरे काका सोवता नहीं जगावा। ओ काका, काका, उठा, बिजली वाले आए हैं, उठा, उठा। हाँ? बिजली वाले आए हैं, बिजली वाले। खजुली वाले हैं का भैया? ना, खजुली वाले ना, बिजली वाले, जैसे पंखवा चलत, पंखवा। दवाई ना चाही भैया, खजुली हमरे नाही भैया, जा। नहीं दादा, आप जैसे पंखा चलत, पंखा, बिजली वाले, बिजली वाले। अच्छा, बुजुली वाले हैं का? यार, बिजली वाले बतौता ना साफ साफ। बिजली, लाइट वाले, लाइट, लाइट। अच्छा, अच्छा, लाइट वाले हैं। हाँ, लाइट वाले। ठीक है। अरे, मीटरवा कब लागी? बच्चा, तू लेट होइ गया, दूध हमरे सबेरे न चला गया। कै लीटर चाही बचवा? दूध ना चाही काका, ई मीटर कब लाग, मीटर? हाँ, वही लीटर है बच्चा, कै लीटर? दूध ना लेब काका, दूध ना लेब, ना लेब दूध। हाँ। ई मीटर कब लाग, मीटर, मीटर, ई मीटर? ई बचवा, हम ना जाई त हमार उहे बेटौना लगवाए, सु नाही आए, कहूँ गा है। तू पूछे। काका, मीटर के बिल चाही, मीटर के बिल। बिल उल कहाँ बा? बचवा, हमरे तो सब पक्का घर आए बच्चा, हियाँ मूसे के बिल कहूँ नाही। अरे काका, मजाक नहीं करते, बिल कहाँ बा तोहार बिल, मीटर के बिल? अतौ कतौ हेर बचवा, देख एकाध बिल होई कतौ। अरे काका, मीटर, लाइट, लाइट, लाइट के बिल। अच्छा, ऊ जौन ऐसे निकरा था, ऊ? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, अब बेटौना आए बचवा, उहै सब जाना है, अब हम तो बुढ़ापा में नहीं। काहे तू एको बार बिल नहीं जमा करे गया का? नहीं, दिल कमजोर है बचवा। अरे काका तू, अच्छा तू अपन नाम बताए दे बस। आम बचवा कब खतम होई? आम नाही आए, नहीं खवाई बचवा तो। नाम पूछे नहीं तो चल बस, नाम पूछे, नाम। काम सुना हमका लगा। हाँ, नाम लिखा, नाम नहीं तो बहन बिल ले आई, आऊ भरे के पड़ी, नाम पूछे। काका अपन नमवा बताओ बस। कौनो काम नहीं बचवा, जा। काका, नाम, नाम। नाम। नाव, नाव। हाँ, नाव। नाव लिखा सुखराम। सुखराम। और मेहरारू के नाम? मेहरारू चल बसी बचवा। आवत रहबा तो कौनो अच्छी लड़की देखाई त मेहरारू दिया देब बचवा। नहीं, नहीं काका। अरे। बियाह हो गया, बियाह वाला बात नहीं। नाम, बेटवा का नाम बताओ, बेटवा। बेटवा के नाम बता दो, अच्छा। बुधराम। बुधराम। चला ठीक है, अइहैं त कह दे पावर हाउस में चला अइहैं अपने बेटवा का। कौन हाउस? पावर हाउस, जेमे से लाइट बनत है। अच्छा, पावर हाउस। हाँ, हाँ। ठीक है, कह देब बचवा। हाँ, बिल उल सही समय जमा करे जा। ठीक है भैया। हाँ, चल दे काका। अच्छा। ए गाँव में लेकिन बहुत चोरी हो सर जी। तोका कैसे पता? अरे सर जी, जब यहाँ गेहूं चाउर चोरी होइ सकत, तो लाइट काहे ना चोरी होई? सही बात है का? हाँ। अच्छा, चलो ठीक है। कैसे यार, घर तो बड़ा बड़ा दिखाता है, मगर इनके घर का मीटर पूरा कटा है तार और। रुका सर जी, देखा था। हाँ, देखा तो। सर जी, जौन कटा है, कटा ही है, लेकिन एमे चिरई घोंसलो लगा ली, घर बनाए। रुका सर जी। पूरा बाईपास बना। बुलाई तो घरे, बुलाई तो। हाँ, बुलाई क्या? घर में के आए हो? हाँ भैया। तनी बहरे निकला तो। आवत है। हाँ, जल्दी आओ। कस यार, ये हमारे तरवा कहाँ लग जाता? तोहार तार ना है, हम एका पावर हाउस से लेके आवत है, हम बिजली विभाग से आए। तोका वहाँ जेई साहब बुलावत हैं, पहले चला हुआँ। आवा। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। केथा बरे बुलाए साहब? कनेक्शन ही केकरे नाम बाटे? कनेक्शन ती हमरे दादा के नाम आहे साहब, वो मर गए। और मीटर कै किलो वाट के बा? साहब, तौले तो ना, यही होए लमसम आधा किलो के होई साहब। पागल हो गया यार, मजाक करते ही क्या? मजाक हमो नहीं करते साहब, आधा दो किलो के होई। तौल ले लिया होता कांटा उटा। कनेक्शन कब करवाया? अबे साहब, 2 दिन भा करवाए है, गैस से कनेक्शन करवाए है। फिर मजाक करा यार। मजाक तोसे काहे करब साहब, जौन लाइनमैन, जा छते पे पूरा चेक कैला, बाईपास हमका लागत है बनाया है। ठीक है सर जी, चला। ठीक है। बाईपास नहीं साहब, हमरे बाबू एक ही केबिल पिछुआ से ले आए हैं, मोट किया है दुई तार, लाल और करिया करिया। हाँ, हाँ। बाईपास है यार। बाईपास है। चला दिखावा, चला। ओका बाईपास कहा? हाँ, हाँ, जाओ चेक करो, जाओ। यार, तोहार जेई घरे उरे में चेक करत ही का यार? हम पहली बार देखे लाइन चेक वाले। अरे, वो बहुत चोर है। आए हैं साला। चोर है का? बहुत। चला फिर देखा। कुछ होई ना तो टेंशन ना ले। यार लाइनमैन, हमरे बाबू तरवा यार जानत नहीं रहन, लिया लेन, कौनो जुगाड़ लहावा यार, नहीं तो पकड़ ले साथ जाइए हमका। तू टेंशन ना ले, रुका रहा, हम सब जुगाड़ बना लेते हैं। हाँ, तो फंसबे ना, दिक्कत ना ले। यही तरवा यार। ठीक है, कौनो बात नहीं है, जुगाड़ उगाड़ दे, सेटल करा दे, दिक्कत ना ले। कैसे जुगाड़? मतलब पैसे वैसे कुछ दे। देखा यार लाइनमैन, पैसा हम तोका दे देबे, लेकिन तनी बतावा हिसाब से कितना दे देई तो छोड़ देई। ए, दे दे, 500 दे दे, बस ज्यादा नहीं। देखा नगद तो नहीं या उ फोटोइया खींच के जौन डावत ही तोरे पास है फोटोइया, लिया हम खींच के डाल दे पैसा। हाँ। मोबाइले में रही ना, सही रही। उ जइया बहुत चोर आ, जेबा चेक करा। अच्छा, अच्छा, चला ठीक है, ले ले तू। और देखा हम फंसी ना। हाँ, फंसबा ना, दिक्कत ना ला, हमको समझा ले। ले। देखा, 500 रुपये डाल दे। हाँ, ठीक है। ठीक है, जइया से बताए दे कि नहीं तार आई है, ठीक है? ठीक है, ठीक है, कोनो बात नहीं, फंसबे ना, दिक्कत ना, चला। जाना साहब, कुछ बोले ना उस। साहब, वो डीसी के तार रहा। हाँ, लाइट वाइट नहीं आए इनके, उनके बाप ना हाल ही तार में मरा है, जाए जा। डीसी के तार रहा, कोनो दिक्कत नहीं। चलो ठीक है फिर, हैं? साहब, इतना गर्मी में आया, तू ठंडा पानी पी ले, हमरे भैंस लागत। नहीं, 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 हमका बहुत ढेर घर चेक करे के, हम लोग जाते हैं। ठीक है।